आज बड़कई जिज्जी होती तो हमका बासन ना मांजे के पड़तई। देखिया बहिनी, अब बड़कई जिज्जी के हियाँ पता ही नहीं ना, का करी, बड़कई जिज्जी वाला काम हमका नाई करे के पड़त है। कम से कम होती भैया बाबू लोग तो कम से कम बसनवा तो मांजिन डरती रही बैठे बैठे। वाह रे छोटका जाओ, बड़कई जिज्जी का जाए के तुमका गम नहीं, जतना तुमका बासन मांजे के पड़त वही का गम है। जाओ छोटका, कहबित की देवरानी हो तुम। हमका तो बड़कई जिज्जी कतने फोन लगाएन, मगर बड़कई जिज्जी आवे के तैयारे नहीं। का करी, हमार तो मने नहीं लागत काम धंधा में है। पता नहीं हमारी बड़कई जिज्जी कब अइहैं, कहिया अइहैं। बहुत हमका दुखी होत है। बड़कई जिज्जी हमका पंचन का कौनो समझती नहीं ना। तब्बे तो चली गई अपना दोनों जनी देवरानिन का छोड़ के। हम तो उनका बड़ी बहिनी मानित रहेन। हे मझिलई जिज्जी, यही बितना रोवा नहीं, हम और रोवे लगबे। बड़कई जिज्जी, हमका एक आइडिया सूझा। आज असिया हमहू पंचे कुल काम धंधा करब बंद कर दीन जाए। तब देखी जन बैठ बैठ खाए रहे, बड़काऊ बूढ़ा सब जनी, तब देखी कैसे खात। का बड़कई जिज्जी? हाँ, ये लागत त हमहू का। वही दिन से हमका यह करक चाह रहा, जौने दिन से हमार बड़कई जिज्जी गई हैं छोड़ के। मुदा हम पंचे करित है, काम करित है, त इनका पंचन का नहीं जान पड़त, बना बनावा खाए का मिल जात है। लेकिन हमका लागत करे का पड़ी, करे का पड़ी रे छोटकी, हमहू पंचन का बा। अब बड़ा एक्शन लिए के पड़ी, बड़ा एक्शन। चलो मझिलई जिज्जी, आज से धरना बैठी जावा जाए, देखी बुढ़ंचा कतना काम करते फिर। ठीक कहती रे, चलो आज के बाद कौनो काम ना करा जाई, अब खावा जाई बना के धरई अब। हरिया नानी हरी, हरिया बैठी है सबेरे से सबेरे उठी के, बासन बढ़वा चौका बासन सब पारा। अरे खाना दाना रोटी दाना बनाई डारा। आई गई बुढ़ंचा, तुमहिन का इंतजार ही करत रहन, आओ। त बुढ़ंचा सुन लियो, आज से हम पंचे धरना प्रदर्शन करबै। आज के बाद हम पंचे खाना दाना रोटी चौका बासन हरहा चौवन का चारा पानी कुल, कुल बड़काऊ करिहा, तुम करिहो। काहे कि तुमहिन दुई जने मिली हमें बड़कई जिज्जी घर से भगायो, रोक्यो नहीं उनका, जाती रही तो काहे नहीं रोक्यो। अब जब तक बड़कई जिज्जी घर में आए न जइहें, जब तक हम पंचे कौनो काम धंधा करबै ना। मने ई का है कहा थरिया? मने मोटकी चली गई तो का तोहू पंचे बौराई गए वही के साथे? अब वही का केहू भगावत हो रे, अपने मन मर्जी का करिस, अपने मन माथे गए, केहू भगावत हो रे वही का? नहीं बुढ़ंचा, जौन सुनिया हो ना, वो एकदम सही बात सुनिया हो। अब बड़कई जिज्जी जब तक नहीं है, जब तक हम पंचे एको काम न छूबे। अम्मा, ए अम्मा, अरे खाना निखरवाई दिया छोटकी मंझली उनसे। हाँ बड़का, भीतर के चले आओ, ये चले आओ तो तुमका जवाब मिले। हाँ रे छोटकी, का है? अरे खाना वाना बनी गा, निकाल दिया, जाई अपन काम में पचा ले जाई। खाना कहाँ बनी गा बड़काऊ, खाना नहीं बनी गा, ना खाना बनी, आज के बाद खाना बनबो ना करी। अगर सही सलामत खाना वाना पाए के चाहत हुओ, त बड़कई जिज्जी का फोन करा, यही लग के अब लइके आन के आव जाए, तब्बे हम पंचे खाना पीना बनौबे, घर का कुल काम धंधा करबे। न बड़कई जिज्जी अइहें त काम धंधा हमहू पंचे न करबे। मने ई काया कहत रे छोटकी? अरे तोरे छोटी बड़े कौनो शरम लिहाज है कि नहीं? वाह, वाह, वाह बड़काऊ, वाह। का बढ़िया जवाब दिए, छोटी बड़े का शरम, अदब, लिहाज। हाँ, मने तुमहू अदब लिहाज करे रहा जब बड़कई जिज्जी का हमारे पंचन के सामने मारे रहा तो। देख छोटकी, बिना मतलब की बातें ना कर, तो रोटी दाना बनाई दे, हमका दिया, हम कामे पर जाई। रोटी दाना तब ना मिली बड़काऊ, जा जहाँ मन हुआ जहाँ खा जाए। ना अब मिली ना संझा का मिली। खाना तो पंचे बनउबे, अब बनउबो करब, अपना दुई जनी बनाए खा लिया, अब बनाओ खा दुई जने, ठोको खाओ। जो मर्जी है, जो कर लिया बड़काऊ। अम्मा, ए अम्मा, ऐसी आत ही हमें साथी। का लागत है बड़कई जिज्जी तुमका कौन सलाह बनावे गए? लागत है छोटकी मानी जइहें, आखिर माने के परबे करी, आ नहीं तो फिर बनाए बनाए ठोक ठोक खइहें। इतने भरी के ठंडी हुई है, बूढ़ा दिया है बनाए बनाए, सुबेरे तो उठती नहीं बूढ़ा, तो इनका बनाए टेम पर दिया है कि कामे पर जइहें। अरे मझिलई जिज्जी देखो आई रही, सुनो का कहा। हाँ, तब का फैसला लिहो? बताओ, 2 साल तो रखी गई। ई तो बड़कई जिज्जी के लइके आओ, आ ई तो अकेले खुदे बनाओ, ठोको खाओ। फैसला का नानी होरी, जौनी तना तुम पंचे बात कहवे भई, अब बताओ, ई तनके जाड़े लूक्या मइहाँ, कहाँ हम उठी पाई सबेरे, त हम बनाए के दई त का कामे पर जाए। जाओ नानी होरी लइके अइहें मोटकना का, जाओ रोटी दाना बनाओ जाए। लेकिन आ सका सका मानी लई, अब हम रोटी दाना बनाए के टिफिन पैक करके तुमका दई दई, आ तुम लइके लंच चले जाओ, संझा का आओ तो कह दियो हम गब्बे नहीं भएन, यस का सका मानी लई। पहले तैयार होई के जाओ, आ आज कामे पर ना जाओ, बड़कई जिज्जी के लइके आओ, तब हम मनबई। हाँ रे छोटकी, ई तो दिमाग में उबे नहीं बेरा बतिया। पहले जा बड़का, बड़कई जिज्जी का लइके आज कामे पर नहीं जाए, तब हम पंचे रोटी दाना बनउबई। अच्छा ठीक है, जाइत है, जाओ रोटी दाना बनाओ, खाए लई तो जाई। नाही, नाही बड़काऊ, अस तो ना चली। खाए के नहीं जाए का, खाए के नहीं जाए का। अब्बा यही लगे तैयार हुआ, बड़कई जिज्जी के लावे जाओ, अब बड़कई जिज्जी अपने मइके में तुमका खाना खवाई देहैं। हुआँ खाए जाए बड़कई जिज्जी के साथ है, लेकिन हियाँ से खवाए के तो ना भेजबै। अबहिन बनाए के हम खवाए दी, तुम चल दिए टहल पर। त यह तो ना होई, भरोसा नहीं तुम्हारे ऊपर ना। त साइकिल उठाओ, तैयार हुआ, पहले लइके आ बड़कई जिज्जी का। हरिया नानी होरी, अरे जब कहि दिहिस तब लइके अउबई करी। अब रोटी दाना बनाई दियो कि बिना खाए ससुरारी चला जाए? नहीं बुढ़ंचा वस कस माने लई, तुम महतारी पूत दोनों जने यक्कै तरह बतलात। यस नहीं मानी, तस विश्वास नहीं हुआ। अब फिर मान लियो बिना खाना खाए चले जइहें, तो का बड़कई जिज्जी खाना पानी ना पूछिहैं अपने नैहरिया मा? खवा पिया के लइके अइहैं, देख लिहो चाहे। आ नहीं हम फोन करके बताई देबे कि बड़कऊ खाना खाए के नहीं आए, हुआँ खवाई दिहो। जे रे बनवरिया चले जा, घुघुटाही होरी नानी होरी मनिहैं ना, ई बहुत पढ़ी लिख के आई, ट्रेनिंग करके आई है नानी होरी। हम तो सोचा रहा है अब खाना वाना खवाई पियाई दे, चले जाइस टहल बूत करी आइस जाए, और नानी होरी भेजिन के रही हैं। हाँ भैया का करी, हमरे बस का है नहीं ना कि हम अतनी ठंडी में यहाँ मरी सबेरे उठ के खाना पीना बनाई, हमरे बस का नहीं भैया। अगर तोहरे बस का हुए तो अपना जौन है कि बना हमहू खावा, आ ना ला मोटकी का, लेकिन हमरे भरोसे भैया ना रहिस। जाइत है अम्मा, अब सबेरे सबेरे ठंडी में हम कहाँ मरबै उठबै बनौबै, टहल पर का तैयार होबे कि खाना पीना बनौबै हम उठ के। जाइत है मोटकनी के लाई, कम से कम कुछ नहीं तो खाना पीना तो बनौते रही। जा बड़काऊ जा, जा फिर बियान ना लगा, जल्दी जाओ, सुबह काम में देरी कैसी। हमका तो बड़ी खुशी हुआ था, आज हमारी बड़काई जिज्जी तीन चार रोज बाद ही आई है। बहुत खुशी हुआ था। हाँ नानी होरी, तुमका पंचन का काहे ना खुशी होई, डरामा जौन करे हो ना। तो ठीक है बुढ़ंचा, बनावे खाए का राजी हो जा। आ हमका पचे कि यहाँ ना समझे कि बड़काई जिज्जी की तरह तुम्हारे कहे से हम पंचे नैहरिया उलर के बैठा जाए, नैहरिया ना जाबे, रहबे यही डेहरी पर, तुम्हारे खोपड़िन पर रहबे, तुम्हारे सामने। अब न जा को न जा, हमका का करे, अलग चूल्हा धर ले, अब हम दोनों देवरानी जेठानी बनाऊ खाब, आ तुम दोनों जने अलग ठोके खायो, तब समझ में आ जाई। मुदा नैहरिया तो न जाबे हम। अरे रहे दिया, अच्छा हम जाइत है, लइके आइत है मोटकी का यहाँ। अरे अम्मा, हमका बक्सवा मा से अंगौछा निकाल दे, जौन हमार नवा वाला रखा, आ कुर्ता पैजामा निकाल दिया, एक सीट पहन के चले जाई। 1000 रुपया दे दे अपन, जौन है लड़कवन खातिन कुछ लिहे जाबे, ससुरारी जाबे तो। चल अब निकाल दे, चले। देखा बहिनी होरी, बढ़िया चक्कर चलान कि नहीं चलान हम पंचे। अब तो अउबे करी हमारी बड़कई जिज्जी। हाँ बहिनी, बड़कई जिज्जी बिना सब सूना लागत रहा जौने दिन से चली गई। हाँ बहिनी, बड़ा सूना लागत रहा, वीडियो बनावे का मन नहीं करा दो तीन रोज से। तो बहिनी होरी, आप सबन लोगन के यहाँ भी बहुत बहुत धन्यवाद। काहे से आपो लोग कहे रहे कि कमेंट में यहाँ कि जौन है कि बड़कई जिज्जी का यहाँ बुला ली, बड़कई जिज्जी आ जाए। तो बहिनी अंजलि तिवारी, बहिनी संजू पांडे, बहिनी सब जनी अपर्णा वाजपेयी, बहिनी सब जनी काल कमेंट करके पूछिन है कि दिव्या आरबीएल चैनल पर वीडियो काहे नहीं आ रही। बहिनी का करी, 2 दिन से वीडियो बनावे के मने नहीं करा। तो बहिनी आ गई है आज बड़कई जिज्जी, आज से कंटिन्यू वीडियो आई है, ठीक है बहिनी। आप लोगन का भी बहुत बहुत धन्यवाद फिकर करे के लिए, हमारे चैनल का सपोर्ट बनाए रखा। दिव्या आरबीएल चैनल है नाम, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए हैं जरूर सब्सक्राइब कर लिए। बड़कई जिज्जी आवे के खुशी में आप लोगन का तगड़ी पार्टी दीन जाए, तगड़ी पार्टी। एक जबान लड़खड़ाए रही, बोली नहीं पावे। तगड़ी पार्टी मतलब कुछ बनौबे बहिनी होरी तो आप लोग का भेजबे, ठीक है बहिनी। आप लोग बड़कई जिज्जी का इंतजार करो, धूमधाम से बड़कई जिज्जी एंट्री करे वाली है। तब तक के लिए बहिनी होरी bye bye, bye bye, bye bye.